वही टाइम पा उ दूसरे के लइके भाग गए। दिल टूट गए हमार, चकनाचूर होइ गए। तब से वही की याद मा इतना दारू पिए लागेन, इतना दारू पिए लागेन कि हमरे पूरे लोक मा हाहाकार मच गए। बस तू जिन बन गयो। जिन ना, सुनो पूरा कहानी, अब मार दे थप्पड़, उलट जाबो। सुनाओ, सुनाओ। आज पूरा घर हम सफा के भंगारे में बेच ली थे। सफुआ में यह देखो, यह बैट सैट पता नहीं कहाँ से लाए के, पता नहीं कौने जमाना के रखा है, हैं? हैं? बोतल? ई बोतल कब से हियाँ धरा है? बप्पा हमार दरुइयो नाई पियत हैं। कितना गंधऊ रहे, छी। अरे बाप रे बाप, ई का होई गवा? अरे दादा, अरे दादा, बोतलवा में के धुआं निकलत है, अरे दादा। ये मेर कौन निकाला थे रे? अरे बाप रे बाप, ई का हुआ रे दादा? हम्मे खाए ना भैया, ना खाए हम्मे। स्वामी, काम बताओ स्वामी। हैं? तै कौन होस बे? हैं? काम का है तोका हम बताई? स्वामी, हजारों साल से हम ये बोतल में कैद रहन, तू हम्मे आजाद करे हो। हैं? जवन जवन तू कहबो, तवन तवन हम करब। काम बताओ। यह बोतल में? यह बोतल में तै कैद रहे? हाँ, यह बोतल में। मने पड़वा अस तोर हाइट है, तो यह बोतल में कैसे कैद रहबे रे? छोटे कन बोतल है। हमरे पास ना बहुत जादू है, बहुत। तू खाली काम बताओ, फटाफट पूरा तोहार काम करके देत है हम। पहले तो ई बताओ, तै होस कवन? स्वामी, हम दैत्य बाणासुर, आज से आपके दास और आप हमार मालिक। आज के बाद जौन आप कहबो, हम वही करब, ओकरे अलावा कुछ नहीं करब। आई, नमवा का बतायो, लव सुर? ए स्वामी, अश्लील बात नहीं, नहीं तो मार दे बैट से खोपड़ा फाट जाई। मने हजारों साल से अपन इज्जत आबरू हम बचाए रखे हन, अश्लीलता मा एक कदम आज तक ना रखे। अब तू हमें यही मेर कहा था, ऊ नाई नाम है हमार, बाणासुर नाम है, बाणासुर। हुक्म करो। अच्छा ठीक है, तुहर बाणासुर नाम है, लेकिन हमें स्वामी स्वामी काहे करत है? हमार स्वामी नाई नाम है। हम स्वामी नाम नाई कहित है, हम आपके दास और आप हमार स्वामी। आप जौन कहबो, वका हम पूरा करब। नाई, हमें स्वामी नाई कहावे के, हम स्वामी नाई बनबै। का कही तब? हमें कोई ना करेजऊ नाई कहा है आज तक, तो हमें करेजऊ कहा करो। करेजऊ? हाँ। ये का चीज है? यत्ते आओ, यहाँ आओ। जवन मनई लड़की पटाई लियत है, उ लड़किया वका करेजऊ कहा है। स्वामी, अगर हम आपका करेजऊ कहबे, तो गड़बड़ ना हो जाए? कुछ डर बहुत लागत है हमका, अश्लीलता में हम ना जाइत है। नाय गड़बड़ होई, खाली त कहो हम्मे बस, और कुछु नाय होई। अपन कसम खाओ मालिक। तोर कसम। गलती से हमका कुछ होइगा या हमरे सींग का कुछ होइगा ना मालिक, तो बचिहो ना। ठीक है, लेकिन हमें स्वामी ना कहे, करेजऊ कहे आज के बाद। ठीक है, हम कही तो है, लेकिन कुछ गड़बड़ ना हो चाहिए। हाँ, हुकुम सुनाई? हाँ, सुनाओ करेजऊ। हमरे कपड़ा ना है, पहले कपड़ा पहनाओ। कपड़ा? हाँ। तुरंत लो करेजऊ। हैं? तो बड़ा बढ़िया कपड़ा पहिराए दियो यार, लेकिन करिया है यार, बाणासुर। करिया? हाँ। अरे करेजऊ, इतना अच्छा कपड़ा है तो कहा तो करिया है। हाँ, नीक तो लागत है। हाँ करेजऊ, अब दूसर काम बताओ। अरे यार, जब करेजऊ कहते हो तो तनिक प्यार से बोल दियो, हरदम है करेजऊ, है करेजऊ, गुस्सा नहीं रहत हो। तनिक प्यार से बोलो। अच्छा तो करेजऊ, दूसर काम बताओ अब। हाँ, अब मजा आवा। ऐसा करो, हमें यहीं से दूरे जाए के है, ई घरा हमें काटे लाग है, तो लई चलो हमें दूरे। तो करेजऊ, कौनो साधन वाधन मंगाई? ना, ना, रुक, रुक, साधन अबही ना मंगाओ। वह देख, हमार बप्पा बैठा है, करिया करिया बान्हे, उन्हीं बनाए दे साधन, बस वही बैठ के चल दिया जाए। ये लागे बनाए थे करेजऊ। हाँ, बनाओ, मंतर मार, मंतर मार। अरे हाली मार। देखो करेजऊ, जब हम मंतर मारी ना, तो बीच में ना टोको, नहीं तोहे हम मुर्गी बनाई देब। बोतलिया लिहा हन हम, इहिम भर के और लइ जाब गंदे नाला में फेंक के आई। अरे करेजा, गुस्सा ना, बनाई थे, रुका रहो। तैयार, चलो अब। लेकिन बे त खटारा साइकिल बनाए दियास, कम से कम बेचारा भले बूढ़ है, लंबरगीनी उनी बनावे के चाही, बैठ के बूम बूम चला जात। अरे करेजा, बजट डाउन है, थोड़ा समझा करो, आगे चलो। अभी देखो काव काव करी थे तोहरे लिए हम, आओ। अरे बाप रे बाप, ई हम काव बन गयन? ई तो हमार हथवे गोड़वा ना हिलत है, अब हमार होई काव? चल बे, चलाओ। अरे करेजा, ऐसा ना करो, जिंदगी में ना चलाया है ना का हम। तब अब हम चलाई, तू बैठबो? गिर जाबो तो हमार गारंटी ना है। रहे दे भैया, रहे दे, हाथ गोड़ तूर देबे नहीं तो तै, हम चलाई थे, रहे दे। ला बतलिया हम्मा दे दे। हाँ, तुमका दे दी बतलिया, बस भाग लिया तू हम्मे छोड़ के। अरे बाप रे बाप, टूट गई गोड़वा। यार, अरे दादा। हे बाड़ासुर, कहिथे यार, मोटरसाइकिलिया होत तो ठीक रहा यार, का लाए दिया हो तू? बस करेजा, इतना मिल गए, सबर करो, यही से काम चलाओ, आगे चल के दूसर काम बताओ। यार, तू मार खाबे हो का? बहाई दिए का गंदी नलवा मने? बताओ का करी? कही तो प्यार से बोला, करेजऊ बोला करो प्यार से, तो करेजा, करेजा करे हो। बैठो। ठीक करेजा, बैठी थे। लद लिहिस सार, लद लिहिस। अब ई सिंगिया वाला कौन सार हुआ, वह बैठे जाते हैं मनो। ए करेजा, कौन मेर के बैठी है पहा? जवन मेर बैठ पाए, बैठ जा भैया, नहीं तो अब्बे मारा जाबे तै। लद लिहिन सारे दोनों मिला। अब हमार का हो जाता? उल्टा मुँहा कइ के बैठे थे, ऐसे बैठा जात, हैं? करेजा, हम ऐसे बैठब। चलो। बैठा रहो, बैठा रहो, लई चली थे, बैठा रहो। अरे करेजा, हाँ। ई कैसन चलत है साइकिल, बड़ा मजा आवत है। मजा तो अइबे करी, मजा काहे नहीं आई? लंबरगीनी बनाए होते तो और मजा आवत। लागत है बदलाव ले ली। बचपन में का है, जितना हम मारे रहे, ओकर भरपाई लागत है अब करे के पड़ी। और ई सिंगिया वाला कौन सार हुआ, हमें साइकिल बनाई दी थी। करेजा? हाँ। रुको तो। बोलत कितना ही? बोलत ही? तोहका नाहीं सुनाई देत है का? ना, हम तो नाहीं सुनेन। मने पूरा रास्ता जब से लइके चले हो, तब से बिना मतलब के ही बोलत ही। अब्बे ने छछुन्नर बनाई देबही लागे ना, चू चू करी है। ना, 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 छछुन्नर ना बना, बप्पा हुए हमार जानत हो। अब तनिक बदला उदला ले लिए दियो। कहो, बहुत बोलत हो तू। चुपचाप रहो, बोलो ना एक्कौ लफ्ज, नहीं तो अबकी तोहका छछुंदर बनाइब। छोड़ो, तू बैठो, बाड़ासुर चला जाए हियाँ से ना। हाँ, घूमे के मन कहत है हमार, तो तू आओ बप्पा हमरे बाजा, उन्हें पुनपुनाए दियो, जौन पुनपुनात हूँ। कह दो गलती से बोल ना दिया है अबकी। बोलिहैं तो वही जनिहैं, बोलिहैं तो छछुन्नर बनिहैं। रुक जाओ बेटा, मनई बने दियो तब तुम्हें हम बताई, जौन हमें साइकिल बनाई दिया हो। बस, बहुत हो गया तहार। अब चुप रहो, उन्हें छछुन्नर ही लागे चलते मनबो। बाड़ासुर। हाँ करेजा, हाँ करेजा। अरे दादा, अब जाए के हमें आराम मिला। एक तो लड़कवा हमार भैंसा है, एक तो एक भैंसा का और बैठाई ली थी। अब जाए के हमें आराम का मिला। बस चाचा, चुपाई जाओ तू ना, अब्बे गो। लात मारा था ये भैंसवा। ये सिंगिया वाला सार बहुत हरामी। रुको बेटा, मारो। अरे जो मनई तो हम बताई। बाड़ासुर, फिर कुछ बोलत है का? करेजा, तुमका ये काव कहत है पता है? काव कहत है? भैंसा कहत है। अरे तो उन्हें बताए दियो कि अबकी छिपकली बनवाई उन्हें। सुन लो, छिपकली बनबो, छिपकली। छिपकली? अरे रुको बेटा, फैल लियो तो तुम्हें फैले खाए। मनैया हमें बने दियो, तब तुम्हें हम बताई। जौन तोहर दुनो सिंगिया है ना, पकड़ के ओका तूरब, रुको। छोड़ो यार, बाड़ासुर छोड़ो, हमरे भूख लाग गए, बहुत साइकिल चलवायो हमसे तू, बहुत भयंकर भूख लगा है, कुछ मंगाओ खावा जाए यार। तो करेजा बताओ, खाबो काव? खाबो काव? अरे, इस जमाना में काव खावा जात, इज्जा, पिज्जा, बर्गर, चाउमीन, इहे कुल मंगाओ, तनी पेटवा भरे, दम बनाए। हट! करेजा, करेजा कह दे, फैला जात है एकदम। इतना लंबा बजट होत तो हमहू ना कौनो बड़ा असुर बनित। बड़ा असुर काहे बनित? ताड़कासुर बनित। सही बात है, अब भुखिया लगा, कुछू मंगइबो? हाँ, मंगाइत है। ए जी, ओ जी, करेजा जी, आ लो खाओ पार्ले जी। अरे यार, तू बाड़ासुर, तू सुर असुर के नाम पे कलंक हो, कलंक। बस करेजा, जितना सुनित है उतने जान लो, नहीं ऐसा मंतर मारब ना। अरे मने अब इज्जा पिज्जा ना मंगाए पाए रहो तो यह पार्ले जी रहा रे, तनिक नीक बिस्कुट मंगाए ले होते तो नीक लागत। बताए ना कि बजट डाउन है। ये खा के पेट भरी? काम चला लो। तू खाबो? भूख हमरे लाग है, तोहरे ना लाग है। बहुत बड़का आया बाबासुर, अपने मने जादू मंतर से गहाई जाओ। खुलता ही नहीं है, जादू मंतर से का आया है। बिस्कुट खाई हाँ, पिज्जा मंगाओ तब बिस्कुट मिली। ए बेटा, ए, दे दे बिस्कुटवा, हमहू खाई ली। बहुत भूख लागे, भिन्नाव से कुछ खाए ना हन। एक तो तोरे दुनो मिला ऊपरा बैठ के हमरे आया हो, बहुत ज्यादा हम भुखाई गए हन। दे दे बिस्कुटवा, खाई ली। हे लड़कवा, हे। ए करेजा जी, यह बिस्कुटवा मांगत है। साइकिल कब से बिस्कुट खाए लागा बे? साले तोहार चाल हम समझित है, तू हमार बिस्कुट खाबे हो, हम देबे ना लेकिन तू हम। नाय करेजा नाय, अरे पहले मनई ना रहा, मंतर मार के साइकिल बनाए हैं तोहरे सामने। तो ओकरे मुँहा कहाँ है? ऐसी खाई हूँ। कुल तू ही के लागे सरऊ सिंगिया वालू, तू ही मार के मंतर हमें साइकिल बनाया हो, नहीं तो हमारी हाल नाई रहा। अब भूखन प्यासन कुल हम मरित है, अब बताओ हम का करी दादा? हमार नाम है बाणासुर। दोबारा जो गाली दे देव ना, तो ही लागे खाली पहिया बचाइब और बाकी सब गायब कर देब। अच्छा हटाओ, हटाओ, तो अपना हाथ उठाओ साइकिल पे की, हटाओ, छुयो ना हमें सरऊ, बताए दी थे तुहें। बैठ, बैठ, नहीं तो देख लिहा हन, जान लेते। साले बप्पा हमरे हरदम तू मंतर मार के वह बनाई देबो, एक बाजी का परमिशन दे दी हन तो। मनई बनाओ का? इला के मनई बनाओ। करेजा, मंतर जौन है वो 24 घंटा बाद पलटा जात है। 24 घंटा से पहले ये मनई ना बनी है। हमें लागत है तू जाबे न हो। डाली। बगलिए है, दूरे ना है। बनाई दे करेजा, अब तो गुस्साई जात हो बिना काम के। लो करेजा। बन गए मनई। हाँ। ए, हमार लड़का हुआ रे, ए, हमार लड़का हुआ। ए, बताओ। अरे ना, ना, तै अपने बाप का साइकिल बनवाई दिए तै, हैं? गलती हो गई, तू है? गलती हो गई। तू मारब, हम बदला तेल मारब। और तू, तू सिंगा वालू, तू, तू। दिखाई ना देते असली है ये। तू हमार साइकिल बनाई दिया हो, तू है। और सबसे तो हमार लड़का हुआ कि दुश्मन हुआ हमारे रे? अच्छा, तोहरे भूख लाग गई, हले बिस्कुट खाए लियो। भुखानो नहीं? करेजा। हाँ। इतना बेइज्जती हम ना साहब है। इनने अब की लोलर बनाई थे। रुको। लोलर? अरे हम फेंक देबे नलियवा में। लोलर बनाइबो, बड़का आया लोलर बना। बाप हुए हमारू वैसे मारे डारत हो कल लोलर। बहुत भूख लग रहा है। करेजा, लेकिन इतना बेइज्जती आज तक नहीं सहन हम। तू जा बप्पा घरे जाओ, बे आई थे घरे तब मिली थे तुमसे। जाई थे, अब तो सिंगे मालक साथे न करे का। कहूँ तो का मनई से छोड़ के जानवर न बनाई दिए, तो जल्दी से हम जाई थे। नाई बनाई, वो हमार कहाँ मानत है, जाओ तू। अरे बप्पा, अरे दही, अरे दही, हमें तो साइकिल बना दिए, चलो कौनो बात ना है, और हमरे लड़कवा का कहूँ छक्का ना बनाई दिए, तो हमार तो इसे पूरा बंसवा ही गायब हो जाई। अरे दादा, चली हम जल्दी पुलिस उलिस का बुलाई, वही सिंगा वाले साले के पकड़वाई, नहीं तो हमार तो पूरा कहानी खत्म ही हो जाएगी। ए बड़ा सुर, एक ठो सवाल हमरे मन में बहुत तेज से उमड़त रहा, पूछी? तुरंत बताओ करेजा। यार प्यार से बोला करो यार। करेजा बताओ। हाँ, तो पूरा दुनिया के जिन्न, दैत, जौन भी माँ वैसन वाले होत हैं, कौनो चिराग मा रहत हैं, कौनो अंगूठी मा रहत हैं, कौनो कौनो चीज मा, नीके नीक चीज मा रहत हैं। तई कौने जाहिल लोक से चला आया हस बे, दारू के बोतल मा यहाँ बंद होई के? करेजा, अब हम का बताई, हम इतना सुंदर रहेन, इतना सुंदर रहेन, इतना सुंदर। हैं? तनिक हरियन सकलिया कर तो। खौरहवा कुकुर घत तो तोर सकल है, आ तो अपने आप का सुंदर कहत है। तो ये मेर तो हमरे हियाँ के कुकुरवा जौन खौरहवा होत है, वो न रे होत। बस करेजा, अब ज्यादा बेइज्जती ना करो, कहानी सुनो। करेजा, हमरे यहाँ एक खूबसूरत अप्सरा रही, उससे हमें इतना प्यार होइ गए, इतना प्यार होइ गए, इतना प्यार होइ गए कि फुकौआ प्यार होइ गए। अरे तोरे जैसे खौरहवा कुकुर से उ प्यार कैली है? अरे यार करेजा, बताए ना कि बेइज्जती ना, कहानी फोकस करो। हाँ हाँ, बता बता, सुना। हम ओका इतना चाहे लागेन, वो हमें इतना चाहे लागी कि एक सेकंड ओकरे बिना हमें रहा नाहीं जात रहा। हाँ। लेकिन बहुत दिन तक प्यार मोहब्बत चला, तो जब उसे हम कहेन, "करेजा, शादी कर लो अब।" अच्छा। वही टाइम पा वो दूसरे के लेके भाग गए। दिल टूट गए हमार, चकनाचूर होइ गए। तब से वही की याद मा इतना दारू पिए लागेन, इतना दारू पिए लागेन कि हमरे पूरे लोक मा हाहाकार मच गए। बस तू जिन्न बन गयो। जिन्न ना, सुनो पूरा कहानी, अब मार दे थप्पड़, उल्ट जाबो। सुना, सुनाओ। तब जब पूरे लोक मा हाहाकार मच गए, तब सब जने मिलके हम्मे यही दरुइया के बोतलवा में कैद कइ दिहिन। हाँ, कहिन दरुइया पियत हो तो बोतलवा में बंद रहा, छुट्टी रहा। वका एक दिने भजा के नीचे फेंक दिहिन, वका पाए गयो तू। यार बताओ, हमार बप्पा कहूँ से उठा के लाके धइ दिहिन ना, अब हम्मे का पता कि तू यही में पैक हो, नहीं तो हम ओका छुईत ना। यह पूरा कहानी होय हमार। चलो कौनो बात ना है, बहुत दर्द भरी कहानी है, लेकिन आंसू ना आवा हमरे अखियाँ में यहाँ। प्यार की कीमत तुम क्या जानो करेजा। प्यार कब्बो की होई ना, कब्बो होई तब समझ में आई जाई। बात तो सही कहो, आज तक हमें कोई करेजा नाहीं कहा रहा, लेकिन बोला करो तो प्यार से करे। हवलदार, पकड़ो। पकड़ो? अरे साहेब, का भा हे साहेब, हे? भवा का, भवा का, ये बताओ पहले। तोहार बाप थाना में जाके रिपोर्ट लिखाए का है? हाँ, कौने चीज के रिपोर्ट? वन्हे तोहरे साइकिल बनाए रहे हो। साइकिल बनाए रहेन? हाँ। मने तुहैं कैसे पता, का सबूत है साइकिल बनाए रहेन? जाए के बता। बस करेजा, कौनो बात करे के जरूरत ना है। दोनों लोगन का चप्पल बनाए दे लागे, तू खाली कह दो बाजी बस। बनाए दो, बनाए दो, चप्पल बनाए दो इन्हन के यहाँ। हट! बहुत नीक करे, लेकिन बड़ा सुर। हाँ करेजा। अरे एक मिला तो पुलिसवन घेतिन है, अब एक मिला सार दोगला रहा का? अब ओका सब तो जानो करेजा, गुस्सा तो बहुत लाग गया रहा कि मैं का बना डारी, लेकिन चप्पल बनाए धरी है, जान लो। चलो ठीक करो, ठीक करो। हे देखो मोटरवा मिल गवा। आय, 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 अरे चलावे कहावत है। करेजा, तो एक बार बैठो तो सीधा आसमान में उड़ाई दे तोहका। ना, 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 हम्मे आसमान में नहीं जाए के, आसमान में नहीं जाए के, हम्मे जमीन पे चले के। उतरो, पीछे हटो, पीछे हटो। पीछे हटो, नहीं तो या देखो। मोटरसाइकिल चलाई है, साइकिलिया चलावे के रहा तो हमसे भजवाए रहो, साले मारब थोपी उल्ट जाबो। आराम से करेजा। आराम से चली थे बे, मोटरसाइकिल हुए।